चाट लियो, चाट लियो दादा ई। चाट लियो। ना निकलो कोई। कहाँ गए हो? घुसा रहो घर मा, घर मा घुसा रहो। हट, घर मा घुसा रहो। का करत हो? हाँ? का घोरावत रहो, बताइए आप? का करत रहो घर मा? फोन आवा रहा, फोन बतवात रहन। दिन भर तोहार फोन आवत है, तू दिन भर बतवाते रहत हो। बतवाओ, हाल चाल करो। दादा, तू दुनिया भर के हाल चाल करो, हमार हवाल पूछे वाला कोई नहीं घर मा। आए हो, दिना भर फोनवा में सबके देखी थे, हाल चाल पूछत हो, दिना भर में एक्को टाइम हमहू पूछो कि बप्पा हो, का बात ही? कुछू जो कइले हो तो बरबराए शुरू कइ दे हो। के कहा रहा तुसे जाए के हुआँ तू पानी भरो, चाहे ओका भैंसी के चटना दियो, एको बार हम कहा? कहूँ ससुरार बतुआत हो, कहूँ सढ़ुआने बतुआत हो। का करी, मोबाइल वोबाइल बहाई देई, पटक देई, फोड़ डारी? पानी पनियावे रहा, तबहिने से हम परेशान हन, घोराई थे। एको बार कहा तुसे कि पानी डारो तू, एको बार कहा चटना दियो? जब देखा कोई नहीं है, तो भैंसी के चटना दिहन लाइक, आय, और नादम ओके पानी भरन। तोरे बैठे रहाइस नाहीं होती, चुप्पे चाप बैठे रहते हो, जो हम तुमसे कहित कौनो काम अड़हित, तब तू बोलते हो। नीक नीक नहीं रहते हैं। काटा रहो माल, हाँ, काटा रहो माल, तोहार लड़का देखो का करे। कोई के फोन आई तो हालचाल ना करी, मने बातचीत ना करी। तू का तो कोई के हालचाल ले ही नहीं, तू का तो कोई बतुआ ही नहीं, और दूसर कोई बतुआत है तो देख पावत नहीं हो। तू घर मा पहुले मोबाइल पर बतुआओ, और तोहार लड़के, तोहार लड़के 4G चलावत है, पता नहीं का उ होत है 4G। अरे ठीक है बप्पा, ठीक है। हाँ, हम खराब हन और हम अपने लड़कन का खराब कइ दिहन। घर मा जाए मनई ताए मोबाइल लइ दिहो है, वह पूरा गाँव घूम घूम आपन नेटवर्क मिलावत है। नहीं, कहिया देखियो? देखा, स्कूल छत पर ठाड़ रहा है, हुआँ हम कहा हियाँ का करत हो? कहिन हम डाउनलोड करी थे। हम कहा तू का हैया पकड़ा हुआ हा, तू लेबो का डाउनलोड कर? देखे वही हो, हाँ देखे वही हो, गलत नाहीं कहत हो, चढ़े रहे वही है वह। जाओ बैठो जाए घर मा, हाँ घर मा बैठो जाए, देखे ना जाए, कौनो दिन देखो का होई। नाहके मा परेशान रहत हैं। इनसे कहा है कि कुछ करो ना, फर्जी परेशान ना हो, लेकिन नहीं मानत हैं। धई दो बाल्टी, वही ठिन धई दो, बैठो। जाओ। तहदिली से बैठ जाओ, गर्मी आइ गयो है। तुसे के कहा रहा कि जाए के तू नल पर पानी चलाए चलाए 20 लीटर के बाल्टी उठाओ धरो। जाओ, ज्यादा मोहब्बत न जताओ भैया। अब हम कहूँ व्यस्त हन, कुछ करी थे, तो दौड़ के उनका अंगे नहीं पाई थे कि लाओ हम तोरे हाथे छीन ले कि बप्पा ई काम ना करो, लेकिन ई नहीं है कि तू कमानित मोहित नहीं है। हाँ, अब यह जाइत हमका बहुत मुहा जाई हो। जिंदगी भर करत चले आए हो, अब ना परेशान हो, ई का हम चाहित है। खाली मुँह देखी करत हो तू सभे। अरे बप्पा, हम चाहे जौन कहा, तू का थोड़ो लागी। अब काम सब होइगा है, अब मुहाई जाई हो। हाँ, अब बताई हो सब में। अगर लड़के बाप महतारी मोहब्बत जतावे तो वे कहीं मुँह देखी करता, क्योंकि चार चार पाँच पाँच लड़कियां हैं। 72 साल उम्र होइगा, जानत जानत जान गया। अब का जनइबो? बड़े जने खराब, माझे जने ठीक, छोट जने और बेकार। यही सब मत दिमाग ना लगाऊ। हाँ, जो हमरा मन मा रहा, दिल मा रहा, तौन कहा है। अपना महतारी के पठा दियो, जाओ। का जरूरत है अम्मा के? अब अतरी देर हमसे बरबराना हो, अब अम्मा के बलाई दई, अब अम्मा के बरबराओ। जाओ तू जाओ, अपना महतारी के पठाओ। हम पठाए देत है, पठाए देत है। हाँ, पठाए देत है। अम्मा! का करत रही हो बूढ़ा? काहे हमरा बगैर नाहीं चला? कौनो जरूरी रहा हमहू घोराऊ? अरे दादा हो, अतरी जून होइगा, चलो कुछ खाए पी लियो। काहे सती हो, काहे लाग हो? तू खायू, हमरा खाए में ना बाझो, हम खाए पी लिया। कौनो मेर चल के आयन है, जानत हो खटिया पर से उतरी थे, जैसे नीचे गोड़ धरी थे, तैसे देहवा काँपै लागत ही थर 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 थर। काँपै लागत ही दादा देहवा। कहो पतोहिया, तोहार ध्यान राखत ही। हाँ, नीक घर से रही। पुतवे हाल चाल लिए चाहे ना लिए, कुछ करे चाहे ना करे, लेकिन पतोहिया बेचारी अम्मा अम्मा कह के पीछे आगे लाग रहा थी। अम्मा लाऊ पानी गरम कर दे, अम्मा लाऊ गोड़ धोए दे, अम्मा लाऊ पीठ मल दे, नहाए लागी, अम्मा लाऊ बाल्टी भर दे, अम्मा रहाए दियो, धोती धई दियो, हम छाँट दियो। अतरे कतेक तो ठीक है। हमार लड़के हमार गत किया है, और जो कहूँ पतोहुओ ना ठीक होत, तोहार गत किहे होत, तब तो हम समझ लियो मरि गयन हुआ। गरम पानी कइ के अब गोड़ हाथ धोइन ही कौनो मेर हमार, तब नीचे कौनो मेर हम चले लायक भयन है। सुआइ जात है गोड़वा। बस ठीक है, और का चाही? और सब तो जब तक हमरे देही मा जांगर है तब तक करब, जिंदगी भर करत चला आयन। ना मनिहो तू हमार कहा दादा, ना मनिहो। जौने दिन सांस टूट जाई, देखा जाई। हम कहा किहन तूसे कि चुप्पे पहुड़ो बैठो, कुछु ना करो, जाके गरजुआई ते करबई करी। लेकिन तू, हाय दादा, तू हमार कहा नहीं मान्यो। हमका तोहार बहुत चिंता है बूढ़ा, हमरे सामने मरि जातिउ। का कहा था हो? तोहार क्रिया करम हम अपने सामने कइ देइत अपने हाथे से, तब ये जान लियो कि हमका बड़ा आनंद रहत। आहि रे दादा, हम काहे मरि जाई? जो कहूँ हम तोहरे सामने चलेंगे तो बहुत झेलबो तू। अरे दादा, ई का कहा था तू? आहि राम हो। ई बात हम कहा है, बहुत जीव पर पाथर धइ के कहा है। अरे यहाँ काहे खातिर हमका बुलाओ रहा? जानी कि तू हमका मरे कहा था तो हम निकरबे ना करी। हम काहे मरी? मर जाए हमार दुश्मन। अरे मुहाइत है तू का हम तब कहा है। ये हमें ना समझेउ, हमरा बातें गलत मतलब ना निकारा करो। बेजार होए लागत हो तुरंत। हाय बाप हो, तू ई कहा था। कुछ हमरे मुँह से निकल जाए तो लड़े प आमादा हो जात हो तू। हाय दादा रे, ई कोई तीसर कहा था, वह रहा तू इन कहा था। यह संस्कार तोहरा लड़कन मा है। जाओ कहूँ हम कुछ समझाए बुझाए दे बोले लागी, सभे हमरे ऊपर चढ़ बैठी। नीक नीक चलो खाओ पियो, चले तो हमहू कुछ खाई ले। हमार काम क्रिया किहो बाद मा, अबहीं से तू हमार काम क्रिया अंदाजत हो या करम। ए बूढ़ा, अभी हम खाब ना। अभी हम खाब ना, जाओ तू खाओ जाए। नहीं माने तू हमार कहा। थोड़ी देर हमका बैठे रहे दो, घामे से भी पानी भर भरवा नादम डारा है, ओकरे बाद में यहाँ गए ना, ओका चटना दिहन है। आय, पूत का घोरावा निकरे, ठाड़ रहे। यहू नहीं कही, "बप्पा, लाओ, और जौन काम हो तो हम कइ डारी।" अहाँ कुछो नहीं किहिन। लड़कन का यही मेर बनावे वाले तुहिन हुओ, तुहिन हुओ। शुरू से अनुशासन किहो नहीं तो बिगड़त चला गया। ठाड़ रहे, ताका किहिन, ताका किहिन, ओकरे बाद में कहिन, "बप्पा, तू अब काम करत हो, नीक नहीं लागत है।" फर्जी मुँह देखी करत रहे, हाँ, मोहब्बत जतावत रहे, हम का जाओ भैया। हे, हमार बात मानो, चलो खाई लियो, चलो। जाओ तू खाओ जाए बूढ़ा, हमरे पाछे परी हो, जाओ, जाओ खाओ जाए, हम बाद में खाबे। अब खाई लियो तब खाब। हाँ, कौनो भूखान नहीं है। हाँ, जब पतोहन से पूछ लेब कि बुढ़ऊ खाइन, अगर वह कहिए बुढ़ऊ खाइन तो खाब, ना खइयो तो ना खाब। अब्बे खाई लेब। अरे बाप हो। आय दादा हो। आहा।